कहा त कहि दिया कि जा दूसर बियाह कइ ले। हमहू देख ना पाई, तिही के नाते ना आई गए। करवावत है बियाह, पता नाहीं उहू के लड़िका होइहीं कि ना होइहीं, देखा। कुछ समझ में ना आवत। हे छोटका, का दीदी? कुल हम का सुनत हई? का भा दीदी? सुनत हई तू अपने मनसेधू के दूसर बियाह करवावत या? हाँ दीदी। आय बहिनी, तू पगलाए गई बाटू का? दूसर बियाह करवाए के मतलब समझत हू? यानी कि अपने करेजा पे जो ना छुरी भोंकवाऊ। का करी दीदी, कहाँ तोरे गदेला ना त का कही, तब हमहू कह दिया। तो गदेला ना होता है, तेकर का आज ना कल भगवान देबे करबे। कौन मार तू बुढ़ाई गऊ, तोहार 50 साल की उम्र होई गई, अबे तोहार उम्र होता ही बाटे। अब तू भाई जाना, हम ना जानी कैसे तोहार दिल है कि मान गवा अपने मनसेधू के दूसर बियाह करवाई दू, हम तो होदर जहर खाई के मर जाई जानू। इहे हमहू सोचत हई दीदी, आए त हमसे झगड़ा वगड़ा करई ने। तू तो झगड़ा के चक्कर पड़ी है, तार मनसेधू चला जाता है, छीन छान के लई जाए, ओकर तोका चिंता नाई बाटे। झगड़ा के चक्कर पड़ी है भाई, तू जाना हम का जानी, हम तो मान ला रान पड़ोसी है, हमेशा थोड़े ना आउब जाउब। वैसे के के गबल आई आवे? ओ नाहिन गहन बस, हमका कहाँ चला, हमका हम ना जाबे, हम देख ना पाउब, तू जाए आवा कई के बिया, ओ नाहिन भर गा है। अच्छा, तो मंदिरी में करही? हाँ। अच्छा, चला तब तो तोहार चानी कटे चानी, अब तो तोहार गोड़ दुन्नो मिजाए रात दिन का। का मिजाए देखाए, उ तो मिजाए कि ना मिजाए। नाही, अब तो तोहार सेवा होए, होई सकत है कई जान दूसरे महीना खुशखबरी सुनाई देई। लेकिन सही बात है, इतना घिन्नी घिसू, लेकिन आज तक तोरे लड़किया भगवान ना आई देहे। का किस्मत बाटे, वही हाल है। चला तब तैयारी उयारी करे हऊ का, कैसे करे का है? नाहीं दीदी, कुछ नाहीं करे है, देखा कब आवत है ना भाई, कब आए यहीं जो ना पानी फेर के लई जाऊ, फेंक दू, ओकरे बाद में जो ना एक लोटा चाउर रख दू, लाते से मार के गिर प्रवेश करही, तोरे जिंदगी में जो ना एकदम आराम से चटाई बिछाई। हाँ। चला आई है, वो आई हो जरवत हऊ का? का? हाँ, आई हो जरवई का? का करे जरवई हम आउब तो का, तू खुदे आपन देखत या, हमें का ले आई ही काउ करई, काउ चमार कराई ही, का करई, कहियन पानी छिड़कई, का रोथा छिड़कई, का घामे में आवत हइन का? अरे, उ तो कुल रीति रिवाज, उ तो कुल करइन के पड़े। कुछ ना करबई आई हो। चटकारे ओकरे मांग में सेनुर परे, बेचारी चटकारे चुनरी अच्छा, ये देखा, अब रहाई खोई रहा ना, चली जा अपने घरे, समझू कि ना? आए, हम जाब तो ये तोरे घरे थोड़ी ना आई छक के बैठी है, आग लागल जाए, आजकल ना भलाई जमाना ही नहीं है। हाँ, भलाई जमाना ही नहीं। एक माने दीदी सही कहत हइन, जाए जवन होए तवन होए, हम चलत हई अपन काम धंधा करे। यार, कितना दूर तोहार घर, अब एक गाड़ी ना बुक कई पाया लिया जावे बिना। 5 किलोमीटर है ये बस, गाड़ी का बुक करी, बस पहुँची, थोड़ के दूरिया और बा बस। अबे वाह, घर लाखन कोस पर अब तोहार। चारा ही कदम बा यार, तू अब थक गऊ का? जैसे इतना दूर डोला चली जाऊ, बस लपालप गोड़ धरा, पहुँच जा भन्न से। दिमाग खराब कर दिए। एक तो लकड़ी फकड़ी कजनी कहाँ कहाँ से कुल, क्या रे? ये कहाँ बझाए लेत हऊ? रच के उठाए के चला ना। लग गवा गोड़े में रे यार। लग गए? तब काने। धोई देई का? नाही रहा, धोई के चला। हाँ। एक तो इतना गरमा दब्बा। रुका, हम यहीं बुलाए लेत है जानू। के के? अच्छा, दीदी के? हाँ, यहीं बुलाए लेत है। अच्छा, ना दीदी का, का कहब? दीदी यही कहू। अच्छा, बड़ी हैं ने? हाँ, बड़ी हैं। देखो, सेवा पानी उनकर बराबर की हो। हम खाली तोहार सेवा पानी बिना आई है, ठीक है? शर्त का भा रहा? शर्त भुला मत, ना तो यही गोड़े हम भाई लौटब। नहीं, नहीं, लौटा मत। हाँ, लौटब यहीं से। भाई आवत ताही, उन्हें इनका नहीं इनकी सरिया वाला। हाँ। अच्छा। अच्छा, वह दीदी आवत हैं क्या? हाँ, आ गई। आ देखा तो गोड़ धइला। अच्छा। सदा सुहागन रहे, खनी गोदन लंगा दे। चला तू सब अंदर, हम आवत है पानी अराई के। अच्छा, ठीक। आवा, चला। हे दीदी, कुछ ज्यादा जल्दी ना आवे, आउते अब घरे में कदम ना रखे, तब तक ललना मांगे लागे। हाँ, त का कही ना, बियाह के बाद लड़की होत है ना, आवा। बियाह के बाद लड़की। आवा। चला। आवा घर में, देखू बचाई का ऊपर लड़ू मत। ये कौन घर है तोहार? अरे, ई घर ना, स्वर्ग है, अंदरवा चला पहले। या लौकी कोहड़ा मार चढ़ाए है, तू तो कह रहा हमार घर पक्का है, टाइल्स वाइल्स लगी है। पक्का ना है, हमार घर लोहा है, देखत ना हो बाजत है। ए भाई, देखी से भूते खंडहर लागत बा। अरे, तुहू कैसे बोला था? हट तेरी, केला रखम डराई गे। अरे, केला है पके, खाबू न का? पक। बियाहे के शुभ भाई दर्जन रखात है। अच्छा। हाँ। चला यार, डराई गए हम। हाँ, बैठे। कहाँ बैठी? इधर बैठे, इधर। हे के हटावा यार, हे हटावा चदरा फतरा पक। गरमत बा। अरे, ऐसे ना फेंकी जात। अरे, का फेंक नहीं जाते? इहे बियाहे के शुभ भाई। अरे, शुभ है, ले, हाई बगलिए धरे रहा तू, ओढ़ ले। हाँ, देखो, हाँ, बैठ। अरे, मोरी माई रे, हे दीदी, कहाँ गइन हो? इतना गर्मी, इतना गर्मी, दिमाग खराब होइ गई। बहरे गर्मी बटवे किहा, अंदरवा भाई ठंडा ही मिले कुछ। अरे मार के देखत ही जड़ा, एक रजाई ले आवा, ओढ़ के सोवाई देता हमें, नहीं तो हम जम जाबे। नहीं जमबू ना, अबे ठंडा होइ गए। कुछ लियावा खाए पिए में ना यार, सब कहाँ है ना, यहाँ हमें बैठा दिए। अरे तू तो बैठा देनी ना, तोहरे तो क्षुधा उधराई गयो। अब इतना खाए हुए के ना आए रहू का, माई खाए के ना भेजे रहन कि जा बियाह कइल बिटिया, वैसे भूख है पेटे। हम ना तोहे देखे के बाद हमके कुल भुलाए गया, भूख सूख नाहीं लगा भाई कि हमरे भूख लगा, जब तोहार हाथ पकड़ के तोरे घरे आई गए। तो टेंशन मत ला, संझा के पनीर चावल बढ़िया से बने खाऊ। अरे कपड़ा ढीला नहीं परी का तोहरे? ढेर के पर रहन, तोहे बताए नहीं। अरे मोरे राम हो, पूरा हमार घर सत्यानाश हो जाए। ढीले से का सत्यानाश होता? काटा था इनका। बहुत, ये देखा, ये देखा, या, या, या। अरे उधर ही फॉर्तूना, काल फाई डाल लेता हूँ, 1.5 किलो लगा के धोई लेहू। फाई डाल दे, हमें मारे के चक्कर में है का? अरे कुल में काम आवा थू, ढील उल ओराई जाए, अब खजुआवा जिन या। खजुआवा जिन, तो मूड़ तोपा, मूड़ तोपा। अरे दुल्हन की नाई रहबे, नई नौसर तू हो। तोहरे आगे कौन नौसर है? और सब कहाँ गए? गरमत बाटे। अरे गरमत, दूर बैठबू त गर्मी ना। तब और सब बात छोड़ा, गर्मी सर्मी छोड़ा। हाँ। केथा बिन तोहे लिया के ही जानत हूँ ना। रच के और नजदीक बैठ तू ना और लगे आवा। केथा बिन लिया के आई है? चला पहले लड़के हो तैयारी की जाए बस। अच्छा, लड़के हो आगे? हाँ, हाँ, चला। क्या हो? अरे। कबाब में हड्डी आई गई ना अभी, बने। की है वो, ए? और दुल्हन का हाल बा? ठीक है। अरे दुल्हन, हमरा सामने का लजानू शर्मानू, खोला मुहुआ। हे भौजी, हाँ। काहे परेशान के हमरे मेहररुआ के? अरे तनी देखे चाहत कैसे बाटी ने। अरे का देखे चाहत हो? तोहसे त हम उबियाई गए। काहे हो? अरे पहली मेहरारू हमार, यही बिना हमारी दूसर बियाह करे के पड़ा। कैसे? पहली मेहरारू के हमरे लड़के बच्चे खाली तोहरे नाते नाहीं होत, नहीं जान ले। ई का कहत हा तू? हम सही कहत ही भौजी। आए तो दिन में इलू इलू करत हा, रात में करे चाहे कि जब मन चाहे तब शुरू होइ जा। कहाँ होइ पावत, जब हमार सब मौसम बने लड़के उड़के होवावे के, आज भग के से आई जाबू। कबाब में हड्डी बने। बड़ा नीक नीक बा, सॉफ्ट सॉफ्ट बा। अरे दुल्हन, अरे वाह, दुल्हन तो बड़ी एवन टॉप लिया आई है। का हो, नैहरे में कई भतार रहेन? भौजी, तू कल का पूछत हउआ? अरे, तू देवर चोपड़ा हमें पूछा ही द्या कि मतलब कई भतार रहेन, कई जने साथ सोई जागिन, का करी, फिर लड़किया होए कि ना होए, कुंवारी रहिन, का रहिन, कहो। त पूछस लड़के होए, हमें होवावे के परे लड़के होए। कैसे होबा? हाँ, त तू जाबू यहाँ से, तू का आ गयो बिचवा में? उ केला ले आए रे, केला। त केला उहाँ बा कि यहाँ केला लेत हो? अरे, त हम कहे दई देते दू चार दर्जन, जाई सब्जी बनाई। हे भौजी। हे हो हे, ऐसन कर घरवा पूरा उठा के दे, अरे जाए बाप रे बाप, ये बड़ा गर्मी है, कैसे दुनो जने बैठा है हियाँ? अरे गर्मी न रहे, दुनो जने हमार सबके मूड़े बदल जाता, तब तक आए के घुस गया हुआ हमने। तब तो ठंडा कई दे आए के। चला, कोनो बात ना, गरम कर ले जा मूड, हम चलत हई, हाँ? हाँ, जा। हाँ, जा। अब भौजी। बोलाया, कुछ होई जाए, बोलाया। हाँ, बुलाओ, बुलाओ। जब कुछ होए ना 9 महीना बाद। हाँ, हाँ, जब अच्छा। हाँ। ये ना एकदम पगलवाए देत हट रे। इतना अच्छा खासा मूड बना रहा, मारा मूड के आई के आई, माई के ऐसी कैसी कह दी। पता न का हमें बोले के चाहे, बुलाई गए। अब का करी, लुक लुकही कुकुर फेल यहिन भौजी के आगे हमरे। जब आप बगलिए खैन, ये पूरे गाँव के रिकॉर्ड है, केहू अगर पति पत्नी आपस में कुछ इधर उधर करत रही ना, गच्चे सोली आई जी ओकरे घरे में, खिड़की ला झाँक लेही। ई गंदी आदत है, पता है तुम्हें? आदत पकड़ाए हाथ गया। आज हमें डाउट होता है कि इन्हा के नाते हमरे ओकरे लड़िका नाई होता है। काहे से जब मौसम बने, बीच में गच्चे आई जही, कबाब में हड्डी बने। तब अब का करबा? तो होई कहाँ से लड़िका? पूरा सत्यानाश कइ देती ने। और हमार पछतात है। का? कमी हमरे मेहरारू में नाई रही लड़िका में। हाँ। जवन नाई होत लड़िका। मेन कमी हमरे भौजी का है, जौन है पड़ोसी भौजी आइन है भाई के, हाँ, हाँ। चढ़ गइन, ऊपरा बैठ गइन। ओते के मुड़ो बैठ जाती तोहरे। आए बैठिन के रहिन गोदिया में हमरे, हम तो कहीं गोड़वा टूटा का हमार। इन्हा के नाते लड़िका बच्चा हमरे भवा ना आए। अब समझ ला कि लड़िका के हमरे हियाँ भंडार लग जाए, जैसे केला दर्जन दर्जन फरा बने, अच्छा। वैसे लड़िका इतना होइ जाई। अब दुनो मेहरारून के डांटे ही यही नहीं, दुनो मेहरारून के लड़िका होए, तोहरे होए, पाँच छठे ओनहु के होए। माँ लड़के ही लड़के होइ जाई। अरे तो का करबा? दुनो जना के होबा का? दुकाने कहूँ मेला वेला लगावे के का ले जाई के? लेकिन इहो सही कहा था। अरे लड़के के नाते बियाह किए है हम तोहसे। तो तोहर कहे का मतलब है? अरे उ कहे वाले टेंशन मत ला, एक आध लड़के होइ जाए हमरे बस। पक्का ना? हाँ। खाली हमार? हाँ, तोहरे। आरी बगल वाले बहुत ताना मारत रहे, हमार मेहरारू परेशान होइ गए रहे। हाँ, बहुत बेबस। इतना देर होइ गए, दीदी से ना मिले, जा दीदी के बुलाइ के लेके आवा। हाँ? दीदी के। यहीं बुलाइ ले। वहीं चली गया घरे में। हाँ, कहाँ लिया के बैठाए है, ना पंखा ना पुंखा। दीदी के लगे चला यार, दीदी अबे तक आई ना, कोनो टेंशन होइ गया का दीदी के? हाँ, चला, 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 उन्हों से रख के कहि देई, नाहीं तो कहिए कि नहीं, पहले की दूसर की पायन, हमका भुलाइ गयन। ये बात सही है। उनके दिल में जौने सबके लिए प्यार रहा है, तोहू रहा, उन्हू रहा है, मिल बांट के रहा जा, ठीक बा? दीदी कुछ सोच समझ के ऐसे बोले ना, तोहे शादी करे में, नाहीं तो केहू मेहरारू ऐसे कहीं। इहे समझ ला कि हमें भी समझ ला वो धरी रही। आज भगवान एकरे कुलच्छनी के नाते लड़के बच्चा ना आवे, जौन ही भौजइया के नाते जौन आवे। टेंशन जिन ला, अब हम आई गए हैं, अब दुआरे वो आई के देखावे। हाँ, चला, तू चला, चला मिल ले रच के। चला। ठीक बा? हाँ। आवा। चला, चला, हमें पहनाई दी का? नहीं, नहीं, पहन देता ही। आवा। रुका, चुन्निया ले ली हो। हे ही अपन ले ले। अच्छा, हे कुल बटोरे, चला, चला। एक कुल ऐसे ले चला, आवा बहन। हाँ, चला। आवा। मुँह ढाक ले क्या? ना, हाँ, ढाक ले।